कंजूसी करना छोड़ दो, ए बन्ने के पापा, कंजूसी करना छोड़ दो, ए बन्ने के पापा। चाय और शरबत का गया रे जमाना, चाय और शरबत का गया रे जमाना, इंग्लिश की बोतल खोल दो, ए बन्ने के पापा, इंग्लिश की बोतल खोल दो, ए बन्ने के पापा। कंजूसी करना छोड़ दो, ए बन्ने के पापा। लड्डू बतासे का गया रे जमाना, लड्डू बतासे का गया रे जमाना, बर्फी का डिब्बा खोल दो, ए बन्ने के पापा, कंजूसी करना छोड़ दो, ए बन्ने के पापा। 100-200 का गया रे जमाना, 100-200 का गया रे जमाना, 500 का बंडल खोल दो, ए बन्ने के पापा, 500 का बंडल खोल दो, ए बन्ने के पापा। अरे वाह मोटका बच्ची वाह, मान गेन बहिनी, का गावत हो गाना। वाकई मइहाँ तोहर टक्कर लिए वाला ही केउ है वही नाई गाँव जवार में। जौन मेर का गाना तू गावत हो, वैसा गाना गावे खातिर केउ सोचे। हजारी बार अगर जो गावे कोशिश करी ना, तबो वही मेर गाए नाई पाई। मने बताओ, का गला है, का सुर है, का ताल है। अरे का बताई, हम तो सुन के एकदम से गदगद होइ गया मना हमार। अब यही बात तो भैया बाबू लोग, आप भी चैनलवा का सब्सक्राइब कर दो, इतना बढ़िया गाना सुनावत बाटी मोटका बहिनी। अब वैसे बच्ची, ई शादी बियाह वाला गाना का करे गावत बाटी, कोनो काम काज ठना बाटे बहिनी? अरे तुहे का लागत बाटे, हमरे मोटका जिज्जी चार छह 10 गाँव मइहाँ वैसे सन्नाम बाटी कि शादी बियाह कौनो भी गाना गारी गीत होत है तो इनके इतना बढ़िया केउ गाए नाई पावत है। अरे अगर जो नौता हकारी है तो सबसे पहले इन्हीं बुलावे आवत है कि अरे मोटका बहिनी बुलाए लाओ, गाना गावे खातिर कमी नाई पड़ी, उनके अस गाना केउ गाए नाई पावत है। अब तुही बताओ, जानियो सुन लियो ना अपने कनवा से ना, तुहे तो विश्वास पड़ गए कि मोटका जिज्जी कौन मेर गाना गावत ही। अरे ये बच्ची, घरा बरदेखुआ आए रहे हमरे छोटके देवरऊ कहिया, तो कहन कि यह दोनों छगड़िए बाटी, यह बेच बाच कहिया, चली भी अपन बरछकैया का रसमों पूरा कइ उतर। और का कही बच्ची, जानियो, शादी ब्याह कइ दिए बहुत उचित बाटे, नहीं तो आजकल का जमाना बहुत खराब बाटे। देखत बाटे लड़की लड़का किस भागत वागत है। अब अपनहू कइ वही दी, तो उन्हें बाद के चल के कोनो दिक्कत परेशानी नहीं हुए, नहीं कहूँ उल्टा सीधा कदम उठाए ली ना, तो मार कहिया गाँव समाज में नाक कट जाई एकदम से। नाई, नाई, मोटका जिज्जी सही बात कहत बाटू। शादी बियाह समय से कइ दे, लड़का हो चाहे लड़की, बहुत ठीक बाटे। नाई देखत बाटे आजकल, पता नाई काई का कुल लव मैरिज सोच लिहा है, कोर्ट मैरिज सोच लिहा है। अरे बताओ, अपने सबके जमाना मइहाँ अच्छे से ना बारात आवत रहा और सब जने बारात के स्वागत करत रहिन, अच्छे से ना पानी दाना पियाई जाए, गारी वारी गाई जाए, कुल इतना बढ़िया से होत रहा। और आजकल के समय में देखो, घर से निकली, बैग में कपड़ा भर ली और ओकरे बाद चल दी, चलो कोर्ट में शादी कइ लिया जाई और काम खत्म। अरे यही मेर शादी थोड़ी होत है बहिनी। अरे हाँ, हाँ बहिनी, ठीक है कहत बाटू तू, एकदम ठीक है कहत बाटू। अरे भाई हाल ही में ये देखबे किहो बाटे ना, चटकिरवा के बिटिया भाग के चली गई बाटे, और भाई ओकरे बाद 10 दिन बाद कहिस कि हम शादी ब्याह कइ लिहे बाटे, तब फिर ओकरे बाद उनके घरे बवाल ठना। अरे बताओ, अगर जो समय समय शादी ब्याह कइ दिए होतिन तो ई दिन काहे देखे के पड़ता चटकीला कहिया? अब बैठाए रही नहीं घरे, तब बताओ अगर जो लड़की कोनो गलत कदम उठा ली तो कौन गलती बाटे वही कहिया? ए तो ए जिज्जी, अब सदिया वदिया ठनबे करबू, देवरवा के अपने बियाहवा करबे करबू, तो एक आध गारी और सुनाई देती, उतना बढ़िया गावत बाटू तू, थोड़े कहिया मजा आवत रहा, एक आध गारी और सुनौती बच्ची तो कितना बढ़िया लगता है। हुई है सगाई बदल गया बन्ना, हुई है सगाई बदल गया बन्ना, बीबी को देख के मचल गया बन्ना, बीबी को देख के मचल गया बन्ना। कहता था मम्मी मुझे सबसे है प्यारी, मिलते ही सासू, अरे मिलते ही सासू मम्मी भूल गया बन्ना, मिलते ही सासू मम्मी भूल गया बन्ना। हुई है सगाई बदल गया बन्ना, हुई है सगाई बदल गया बन्ना। हुई है सगाई बदल गया बन्ना, हुई है सगाई बदल गया बन्ना, बीबी को देख के मचल गया बन्ना, मिलते ही बीबी मचल गया बन्ना। कहता था बहना मुझे सबसे है प्यारी, कहता था बहना मुझे सबसे है प्यारी, साली को देख बहना भूल गया बन्ना, साली को देख बहना भूल गया बन्ना। हुई है सगाई बदल गया बन्ना। अरे वाह जिज्जी वाह, मना तो हमार कहत है 1000 ताली बजाई, 1000, लेकिन काव कही 1000 हाथ नाई बा हमरे, नाई तो अब्बे मारे ताली के गड़गड़ाहट एकदम सुना। का बतावे जिज्जी, इतना मस्त गाना, इतना वाकई में जिज्जी, इतना मधुर आवाज हम केहू के सुने नाई रहा। पहिला बार तोहरे मुँह से हम गाना सुनित बाटन ना, एकदम जियरा वरा हमार गदगद होई गे, गदगद। अरे ये बहिनी, तुहे का पता बाटे कि ई अइसन गला पावे खातिर केतना मेहनत हम करीत है। संझवा सुबेरवा खाली खाल बैठ के गनवे गाइत है कि इतने गटइया हमार साफ होए पाई, उतने बढ़िया बाटे हमरे लिए। जानियो, अब बताओ का कही बच्ची, यही के नाते यही मेरे गाय पाइत बाटे आज। अरे जिज्जी, हम मानित बाटे, संझवा सुबेरवा तोहरे सथवा रहित है, गनवे सुन सुन हमार बीतत है। ई समझ लियो, जौन दिन चली जाबू नैहरे वैहरे ना, वही दिन हमार तो मन नहीं लागी हियाँ, जान पायु है। चलो तो भैया, बाबू, बहिनी, ई वीडियो आप लोग के कैसा लगा, कमेंट करके बतावा जाए, ताकि अगला वीडियो हम और अच्छे से बनइबे। और चैनल के सब्सक्राइब करे के ना भूला जाए, साइड में जौन बेल आइकन घंटी होई, वो दबाई दिया जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए और वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।